कपड़ा लत्ता, गोरू, हर चीज पूरा हम सब काम करी। तो आज कमात ना ना, उतना तो कराइन के परे तोहका। पहले जा देख, हमका दाल जरता है। दाल भले जर जाए, लेकिन तोहार दाल हियाँ गले ना देब हम। का मतलब? बहुत हरामी है, इनके आदत हम जानते ही, तू ना जानबू। कहो अखिलेश। हाँ। कहाँ बाटा, निकरबे यार? या कहती। कहाँ हा? अरे भुल्लू कोठी लाए आवा यार वकील साहब। कहो हियाँ का करता है तू? ये पेड़वा टेढ़ होइ गिरा, सोझियावत है। यार हमसे मजाक ना करा करा, मजाक सुने का आदत नाहीं ना हमारे। अरे देखात ना ना का बा हमरे अंदर, मतलब ऊपर। कहो तोहका हियाँ के बान्हे बा? मेहररुआ माँ बांध चली गई, अउ के? केथा बिना हो? जब सुने यहाँ तलाक देता ही ना, इतना बांध है ताकि तोरे लगे आए ना पाई हम। अरे यार, तोका मोबाइल नंबर दे रहे, फोन से तो बात कर सकत रहे। पता ना कान क्यों घचेटुआ नंबर लिखे रहा, लगाए नंबर चली गए जौनपुर। कहो, इतनी खतरनाक मेहरारू है तो है? माने मारे आडू डंडा हमका। कहो, इतनी खतरनाक है, तू मेहरारू से मार खाई जात है? अरे यार, पहलवान या पूरी। कहो, तू कैसे पहलवान से शादी कैले है? अरे यार, हम सोचे रहे यार, बियाह ओसी करब जौन लड़की पहलवान रहा यार, ताकि गाँव में आए के बाद जितनी लड़की मेहरारू सब ऊपर दबदबा बनाए रहे, लेकिन हम ही ना जानते हमरे ऊपर दबदबा बनाए रहे। अच्छा रोवा ना। अरे सुन ले बतिया हमार। ऊ तलाकनामा तैयार होइ गया है, दोनों जने साइन कइ दे, हम चला जाई। मैं यहाँ घास काटे खेत में जावे, मैं दस्तखत करावे, तो हम बाहर में जा, हम ये सब कुछ में मोल झोल ले भैया। अरे यार, बिना साइनिया के होबत न करे दोनों जने के। अरे यार, जब से आया यहाँ गज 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 करे, यहाँ वकील साहब एक खोलबो करबे। अच्छा, भुलाई गए रही। भुलाई गए रहा है। बतावा ले। हाय, अरे राम भाई। अरे चलबे। आय। वकील साहब। हाँ, बोला। चला खेते हुई। हाँ, चलबे का, हम देखे ही का। आय। बैठे यार, आराम कीन जाए। अरे यार, सहरवा चलबे, घामे में आराम करबे। बैठबे, काम हम जितना कइ देबे मालिक के उतने कम रहे। हाँ, मालिक के पेट नहीं भरत। लेबर से कभो अघाई है ना। ना, ये तो बात है। इस तो गर्मी बहुत पड़ता है ना। सही पानी मिल जाता है यार, पी लीन जात, मजा आवत। ऐसे बैठ के काम करिहैं, पैसा जाना हमरे बहत है। का हो, ऐसे बैठ के काम होए? मालिक, बैठ के सारी रात बियाह होइ जाती तो काम आटे। फालतू जबान ना लड़ावा, ठीक है? 350 रुपया केथक देई तोहका? करत ही मालिक, का करी, गर्मी बहुत पड़ता है। अरे तो गर्मी पड़त ही है तो हम गर्मी के ठेका ना ली नहीं, तोहका काम करे बिना पैसा देत ही। हम कहती मालिक, पाँच तसला वहीं बहावा, एको रुपया न लेब। बूढ़े के पसीना गोड़े आई जे। फालतू जबान ना लड़ावा, ठीक है? 5 मिनट आराम कर लीन तो जाना कुछ होइ जाता है। हाँ, तो 5 मिनट हम तब से देखत ही होइ गया है, काम पे लग जा फिर से। तोहका कहे आराम जिन करा यार, फालतू वाला काम करे लागत है, चार बात सुनत है यार। यार, हम ना जानते रहे इस तरह गरमा जी हैं मालिक। चला उठा। मालिक। का? घर से कहा था कुछ मीठा हो या रसगुल्ला, मिठाई उठाई ले आओ पानी पिए के। तोहका हम रसगुल्ला लाई पानी पिए के? औकात देखे यहाँ अपन? मालिक, हमार रसगुल्ला खाए बरे औकात का देखे, मुँह चाही कि? अब देखा मालिक, तोहरे मुँह गाँव खाए सा, लेकिन रसगुल्ला खात होबे। दिमाग ना खराब करा, काम करा। ना, एक्कौ रुपया देब ना, बताए देत ही। करत ही मालिक, तनी 5 मिनट आराम कइ ली। पैसा ले बिना भाई दौड़ा हुआ घपाक से, मालिक जात ही, पैसवा चाही। इस तरह मालिक से बात नहीं कीन जात यार। चुप रहा यार, बहावत ही। उठा भरा बताई तू। कहो भैया, रुका। का भा? जौन महुआ के लड़किया किनिया, उनका घरा कौने कती है? भैया, यहीं कहीं जाबे ना, सबसे पहला घर ओनही के पड़े। अच्छा। हाँ, लेकिन अबहीं इहाँ घरे न होइहैं, मशीन पे यहाँ। मशीनिया पे मिल जाइहैं? हाँ, मिल जाइहैं, हम देखे घास काटत रही हैं। रास्तवा कौनी क्या मशीनिया पे जाए? ऐसे सीधे जाए, दाएं मुड़ जाए बस। अच्छा। ठीक है। हाँ, ले पे दस्तखत करा तो। ई का बाटे? अरे, उहे है जौन अलगी उलगा होई के हमका तोहका ओका दस्तखत करे पे। आ ई बताओ, तोहका त हम बांध के घर आ रहे, के खोल दिहिस? तो का लगत रहो, बांध के आए, हम खोली न पाउब का? के खोलिस बतावा? वकील साहब मार खोले ना, के खोलिस है? कहाँ है वकील? वकील साहब तोरे पीछे खड़ा हुआ। अच्छा, नहीं हन वकील? हाँ, नहीं हन वकील, ले दस्तखत करा, आज से तू अपन रास्ता नापा, अपने घरे दुआरे जा, हमारा घर छोड़ा पकड़ा। अबहीं करब हम दस्तखत, ना जितना मुड़क बरवा है ना, हम बिनू लेब, सब आए हैं जौन तलाक देवावे। अच्छा, हमारे वकील कुछ बोलू जिन, बता देते, समझू ना है, वैसे ना बवासीर पेशेंट है तो ओकरे बाद। अरे यार, तू ये जौन तलाक ले आया है कि हमरे बीमारी के प्रचार करे? यार, के होती हमारे वकील बोले वाली है? के होत ही ना, मारब तोहरो मुड़क बरवा बिन लेबे, नहु की हो जान ले हा तू। अरे, जब ना जमत है उनका तोहरे साथे रहब तो तलाक दे दे, झंझट खत्म। हाँ, यहू कह ले, दस्तखत करा तुरंत। अबहीं हम दस्तखत करब तो को। अरे भैया, बचा ले यार, मेहररुआ पगला गया है भैया, बचा ले यार, हे भैया, बचा ले यार। मशीनिया तो ये बता रहा लौंडवा। या बाटिन। छोड़ा। आवत तो कम तलाक देवाई, तोहरे सबके वजह से आज आधा मेहरारू के तलाक मिल जात है। हाँ, यहाँ तलाक देवावे। आवत तो कम तलाक देई। तो का बाटे? के संजली, तू हियाँ? कुछु ना, ये घास काटे आए रहे हैं। इतना पढ़े लिखे के बाद ये घासिन कटबू तू? का करी, तू पढ़ लिख के परदेस चली गई, बियाह कई के हमरे किस्मत में ये घासिन काटे के लिखा बा। ए ना कर दी, सारा घरे काम हम करीत है। ई के अंजलि? ए नहीं तो बहन हमार कमासुत मनसेधू, ए नहीं की वजह से आज ही हमका दिन देखे के पड़ता है। ई के है? हमार सहेली तो वही बचपन के। मतलब दोनों साथे पैदा भरू का? ज्यादा दिमाग ना खराब करा करा, समझा कि ना, साथे पढ़े यही दोनों जनी। तो बचपन से के, बचपन से आदमी सौरिया ही से रहत का होती? अरे छोटवारे से साथे रहत रहे, साथे पढ़े है। इनके बियाह हुआ हो गया, परदेस में चली गई, हम ही रह गए खेतिन किसानी में। बहुत धूप लागत बा अंजलि, चला घरे। हाँ, चला घरे, पानी वानी पिए। तू का रुकी रहा, पानी पियावा, हम लिया जाते, एका सब हटावा, सब फूंक फाक दा, बस आज बा सब कैंसिल। नहीं जा, तू तलाक लइ ले। अरे छोड़ा, तब चली यार, कुछ न होए, पकड़ा का? चला घरे, तोका पहले पानी वानी पियाई। जा, कुछ दुकान से लइ के आवा पहले, हम लिया के चलत ही। कबो आज तक तो बताऊ ना, हमरे इतना नीक सहेली हैं। हाँ, नहीं तलाक ना देते ना। अरे तलाक ना दिन, मतलब घूमे टहरे चला जात कुल। और रहती ना रही, यहाँ परदेस में रहत रही, अबे आई नहीं, यहाँ अबे छोट, उनका उहे पढ़ के गई, तब एक देखऊँ, अब देखती नहीं यही हम। शायद हमहू ही सेटल हो जाए, कतो नहीं अरिया बगलिया कमरा लेके भाड़ा पे। अच्छा चला चला, ढेर के दिमाग ना खराब करे, बताए देते ही। काम करा, घास ले ले अंकल, यही चलते घर आए, चला। हम लिया चलते ही घास लेके आओ, ज्यादा लबलबा जिन। भौजी, तू ऐसे अपने मनसेधू काम करावत हो? ओ सरकारी नौकरी करत हन, किसानी ना करते हन। सरकारी नौकरी मतलब करिया है का? ज्यादा दिमाग ना लगावा, समझा? लेके आवा घास। अरे रुकी रहा। कैसे आज चली आऊ प्रीति? उ बताई ना, हमरे बूढ़ा बीमार बाटो ना, एक देखे, अरे हमके जाई मिली आई, बहुत दिन होई गे तोका देखे। भले करू चली आऊ हूँ। रहबू अब ना? ना। तनिक पिछुआ रहा दाता चलावत हा। अरे तब का करी, आल फाल होत गया तगड़े तगड़े तो। मुड़वा धई दे इनके। बैठे कही दे। तनिक पीछे रहना भी ठीक ना होए, बताए देत ही। तू तो ऐसे जाना बड़काऊ लागी, तोहार सहेली यहीं तो हमहू कुछ लागी, इनके जीजा उजा इनके। सहेली यहीं का करबा, मुड़वा पे उनके चढ़ जाबे का तू? हम मुड़े पे चढ़े के कोदा कहे है? दता तो आवत हा। अरे तब का करी, पता ना कैसे खींचत चली आई, चला चुम्बक लागा इनके। तनिक पीछे होके चला बस, चला। ले भाई, हम तो थक गए, एक तो पानी पाथर मिलबे नहीं करत। कबे पानी ठीक है, पाथर का करबे त? फालतू मजाक न करा करा। अच्छा, 10 मिनट आराम कर ले, अकेले हम बहाए लेत ही। हाँ, बहावा आप। गठिया ले दे ले। कहो, करे आहे लेबराना, यहाँ झरियावत है लोअर। का करी, माटी गिर परी तो। माटी गिर परी, माटी में काम करता है। हल्दी हल्दी भरे रहा। भरत ही, जेसीबी थोड़ी न जाब। अरे रुक बे। कहाँ अगवा आया था मालिक? कहो ए। हाँ मालिक। सारी दिहाड़ी बैठा है, काम ये अकेले करता है, पैसा मिले उले ना बताए देता ही। पैसा न मिले? और का, बैठे तो पैसा दे तो का? हम काम करते हैं, ये बैठवाए नहीं। कहो। मालिक, हम ना बैठवाए, अपने बैठे तब इन्हें से कहती उठा काम करा, उठते ना आए हैं। कहो तोका बैठा के दिहाड़ी दे, बैठा चाहे घरे जाए बैठा। अरे यार, उठा काम करते अब। कहो, अच्छा फंसाए ना, कमवा त करबे करब, मान ले हम। काम के समय काम ना करे के उ है। चला करा, भरा। बेइज्जती करवावत रहे। जा मालिक, काम होइए। एक्कौ काम सैरात ना है ना तोहार दुइ जने के। बहाए देब, होइए मालिक आज। जल्दी एक हाथ पूरा खाली करा हियाँ से हियाँ तक। कई देब, होइए। ले जा यार। घास लइ जा, हुआँ रख के आवा, हम चलत ही इनका लियाइ के। अरे चला, चला, तू डलवा देना, भैंसिया मारे ना हमका। चला जा, डाल के आवा कोर, तो बतावा फिर। ए भैया, ओए, हियाँ। ते मेरे साथे चला तो। चला। कहो, जेकर तू लिया आया है, के यहीं तो आवे? माँ भौजी है। तू? उनका देवर है। देवार है, हैं? देवार ना, देवर। अच्छा, अच्छा, रहिहैं कि चली जइहैं? लिया के जाबे की? चलो ठीक है, चला तो थोड़ा काम आया बा। ले पनिया उनिया पिया। हमरे भैया कहाँ गएन? उन्हीं के साथ गएन हैं हम। अच्छा। ले पिया भाई, यहीं है। हियाँ जितना जल्दी होई, एक, दुई, तीन होइ जात। काहे बिना? ढेर जवाब जिन पूछा ना भाई, कनवा झांझर कइ देबे, हमका जनते ना तू। अरे, हम अपने भौजी के साथे आए ही, अपने भौजी के लिए आके जाबे। अरे, अपने भौजी के जा, छोड़ा ही, तू हियाँ निकला गाड़ी लेके अपन जा घरे जा। तो हमरे भैया पूछिए कहाँ गई भौजी, तो का कहब उनका हम? बताए दे उनके सहेली रोक ली ही, समझे कि नाहीं? और नाहीं हम सपने में जान ला दू तीन जने के मर्डर कर चुका ही, बता देता ही, और के जान तो हकीकत तोहरे न ऊपर न होई। तू हियाँ निकल ला जल्दी, गाड़ी लेके निकल ला, भाग जा। ओए सुन, यहाँ आओ। अब काहे बुलावत है? मान ला तोरे भौजी रे जे फोन करे, कहे कहाँ बाटे, कहाँ ना, बताए दे, हमार पेट झरे लागा हुआ थी, इमन हम भाग गए, जा, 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 जा। अंजलि बे, घर ना बनवाऊ? कहाँ घर बनवाए? देखत के एक जने हमरे कमासुत ही बैठा, कमाए धमाए जाबे ना करतन, का घर बने? ई मड़इन त रहत है। का बा हमार चर्चा करे या हमारे? तोहार चर्चा करे, ये जौन कमात है ढेर के, घर दुआर बनवाए ना आए न, उहे और का बा? हमरे भैया कहाँ गए? भैया के तो ये तबीयत खराब होई है, कहन का आवत हम जाते ही घरे। अब हम कैसे जाब? अब हम पहुँचाऊ, अब कैसे जाबू? मगर कब पहुँचउबे? अरे बा यार, रह ले, जब इन्हीं बचपन में सहेली होगा, अथी मिली जुली यहाँ, कल पहुँचाए दे तोहका। अरे नाही, हमरे बूढ़ा बीमार बाटे अंजलि, तोका बतात ना रहे, हमका देखे के बा उनका। अरे बड़ी बूढ़ा के देखे वाली बनी है, कान के अब से आजकल के मेहरा बूढ़ा के देखत यहाँ। बूढ़ा के देखित नहीं का, हम देखित है। आई ले घरे में घुसुर गया, बूढ़ा के देखत आजकल, जानित हमहू आजकल मेहरारू का। का जानत हा तू? अच्छा, ई बतावा। हाँ। तू दोनों जनी कै कक्षा तक पढ़े रहू साथे? बीए तक। तेरी बीए तक? हाँ। बीए केका कहा थी? 15वाँ, 16वाँ। ए, तेरी की। तबे तोहार दू जने के अबे चलती नहीं है। तबे चलती है, तबे आँखियाँ घात छोलावत है हमसे तू। चला, ज्यादा जिन बना, सारा काम हमसे करावत तू, बतावत यह कपड़ा लत्ता, गोरू, हर चीज पूरा हम सब काम करी। तो आज कमात ना ना, उतना तो करइन के परे तोहका। पहले जा देख, हमका दाल जरता है। दाल भले जर जाए, लेकिन तोहार दाल हियाँ गले ना देब हम। का मतलब? बहुत हरामी है इनके आदत, हम जानते ही, तू ना जानबू। लगतेन तो ना है, बहुत सीधा लागत बाटेन। जौन जंतु ना है, जौन सांप सीधा रहत है ना, ओकरे काटे बिख ना देता है। एकदम नागिन यहाँ जान ले, पूरा बिख से भरी है। ढेर के दिमाग ना खराब करा, समझत नहीं। यही ठाई बैठा रहा, हम दाल देख के आवत। हाँ, यही ठाई बैठा है, यही। अच्छा सढ़ुआइन। हाँ? बर्गर में जितना आइटम डाला जाए तो इतना जान ला, तू मोट होइ गया है। का मजाक करे? मजाक करे वाली आदत जाए ना सबका। अरे का भाई, सढ़ुआइन से ना मजाक करब, तो जाए का दूसरे से मजाक करब? वैसे गर्मी तोरे खियाँ बहुत लागत बा। ए, फूंक मार दी, अगर नजर लागो, इहो पता लाग जाए, वैसे तोका हवा लाग जाए। नहीं रहा तो पता ना ब्रश करत है कि नहीं। ए, ट्राई के दे ला, ब्रश के है कि नहीं? नहीं, रहाई दे। और सढ़ुआइन? और सब बढ़िया बा। ऐसे अंजलि गइन, काहे आइन ना, बुलाओ तनिक तो। छोड़ा उनका, तुहूँ पता ना कहानी के है क्या। काहे? जाए दे, वैसे ना सही ना आई ना, वो जानती है। अब उनसे हम बचपन से साथे रही, सब चीज जानत है, तोसे पहिल दाई मिलत है, का पूछी तोसे हम? आजकल सहेली के चक्कर क्यों ना, सहेला देखा, सहेला। नहीं, हमका सहेलिन ठीक बाटे, सहेला ना ठीक बाटे। हम ना सही है, आए? और सब जानती है, एकदम वेरी गुड, घर परिवार एकदम अच्छा चलता है हमारा, एकदम जान ला खुशी से। अबे तू बैठा है, जा लइके आवा। का? कुछ खाए वो बिना लइके अउबे कि ना? आवा, चला तू अंदर। छुट्टी नहीं है, ऐसे तउआत का होते, क्यों मनई के सामने इज्जत ना करते, पैसा के।